जानत है कितना जाड़ बाटे ना। अरे हाँ, हाँ बहिनी, जाड़ तो हइये है, बड़ा जाड़ है दादा। हाँ, यही के नाते तो कहत है हमार बड़की जीजी, हाली हाली खाई लो भैया लोग, हाली हाली खाई लियो, ताकि ठंडा से पहिले खाना खतम होइ जाए, खतम। ठंडी में सरान खाना खाए में कवन मजा बाटे? आई करेजवा रजवा जड़ाई जात है, जड़ाए। खाई ला हाली हाली। ए हमारे दीदी, बड़ा दिन बाद आज तोहरे हाथ के खाना खाए के मिलत बाटे हमें, बड़ा दिन बाद। अरे हमारे बाबू, जब उते जाते नाई बाटे, तो कैसे हमरे हाथ के खाना खाए के मिली, कैसे? आ बहिनी लोग, तोहरो लोग हयू, हमरे नाई आ पाइत बाटे। जानत हू घर का मर्दी मर्दा होई, कमाए चला जाइत बाटे अहरी बहरी, तो तोहरे लोगन के नाई आवे के चाही घर। आ कैसे जंजाल छोड़ के जाए भैया घरा, कैसे जंजाल छोड़ के जाए? जे हमरे चली जाबे ना, तो ई घरा घर नाई रही जाई, घारी होई जाई घारी। हाँ, हाँ, मोटका ललका दखिना हो, तोहरे ही लोग तो घरा साफ सुथरा रखत ही, चिकन रखत ही, हमरे तो घारी कई देब घारी, बहुते अपने आप के नानी बने लागत ही तुहू। जैसे तुही घर घर बनावे आवत बाटे, आ हमरन का कहा लड़का पर के हिन, हमरे कहा घर घर बनाया बाटेन, आय? जब तक तू नाई रहिउ ना, तब तक घरा घरिये रहा। तोहरे आवे के बाद घरा घर भय बाटे। हाँ, तो बूढ़ा अम्मा, कहे वाली कौन बात है? कहे वाली कौन बात है? सही तो कहा थी पतोहिया। तो बूढ़ऊ, कान खोल के सुन लियो, मेहमान सेहमान बैठा हिन सामने, अब अंट संट मुँह से निकालेउ ना, जा दे बद, नहीं जानत नहीं बाटिउ, ई बुढ़वा तोहार तोहरे संगरी काव कई दी, तुहू का नहीं मालूम बाटे, जानिउ कि नहीं? लेकिन बनवरिया का बाऊ। चुप हरामजादी, चुप। जवन कह दिहन, तवन कह दिहन, जाने कि नहीं? मेहमान सेहमान बैठा बाटिन, घर में तांडव नहीं होए के चाही। पतोहियन के तनिक इज्जत से बोलायब। अब कौनो आयब निकाले बिना खनवा खाए लिहो, खाए नहीं जानत नहीं हो, तोहार मुँह बयंट कई देब हम। जानित बाटे, जब तक तू बुरैया करबू नहीं, अयबो निकरबू नहीं, तब तक तोहरे खाना नहीं हजम होई। लेकिन आज ऐसन कुछ नहीं होए वाला बाटे। अगर आज ऐसन कुछ किहू ना, तो जानी जायू, जानी बुढ़वा, ई बुढ़वा तुहें वार्निंग देत बाटे, तोहार गटई पकड़ के दबाई दी। वाह, वाह, हमरे बनवरिया के बाऊ, पतोहन खाती, अउ उन्हन के भाईन खाती, तू हम्मे मारे के धमकियावत हो, हम्मे? हाँ, हाँ, बूढ़ा, तोही धमकियाइत बाटे। काहे कि नौटंकीबाज तो तू हयू ना, नौटंकी किहे रहिउ काल हमारे का नौटंकी। भैया बनवरिया के बाऊ, नौटंकी हम नाई किहे रहन, जाने कि नाई? अब्बे सही में अब्बे एक झापड़ मारब, जाने कि नाई? हैं, अबे का चाहते रिया, का चाहते कि पाई जाई चटे भरिया का? पतोहिया हमें बताई दिही, बताई कि तै नौटंकी किहे रहे। का कह्यो, के बताए बाटे तुहसे? मोटकी ललकी दखिनहिया बताए हई। त बनवरिया का बाऊ, हम आपन कनवा खोल के सुन लियो, हम बोलित बाटे, बोलित बाटे, यानी के तीनों जनी का आज हम छोड़े वाली नाई बाटे। का करबे? सोच ले बुढ़िया, जवन करे के होए पहिले सोच ले, सोच। नाई देखे, तीन वन्हरे हईन, तीन वन्हन के भाई हिन, फिर लड़के पर के लपटियाए, जब तोरे सिरे लपटियाए जइहैं ना, त तोरे एक ठो बार हेरे पर नाई मिली, जाने कि नाई? हाँ बहिनी लोग, बतिया तो ठीके कहत हमार बुढ़वा, शांते रहे में अभिन भलाई बाटे, नहीं तो इन्हन के जहाँ हमारे ऊपर नजर पड़ी जाई, पड़ी ना, तो हमार राम नाम सत्य होई जाई। का भई सासू अम्मा, का भा, मुँह काहे बाए हयू? जरी गा का जिभिया सासू अम्मा? जरिया जा रे मोटकी पतोहिया, मुँह उहाँ नाई जरी गए, ये तोरे बाबूजी से बतुआत रहे हैं। या दादा, बाबूजी से का बतुआत रही हो दादा, का बतुआत रही हो? आगे खाना निकाल के रखा है, खाई लियो पहिले, फिर इकट्ठा बाबूजी से जब बतुआई ली है, नहीं तब जब सेराई जाई, सेराए ना, तब फिर ना कहियो कि पतोहिया खानवा सेराई गए। अच्छा ठीक बाटे, ठीक, खात बाटी बुढ़िया, खाते नहीं रे बुढ़िया, खाते नहीं। करिया मोटकी पतोहिया, बनवरिया नहीं बिलगात है, नहीं अक्का लड़के बिलगात है, इन कहाँ है, इन वन्हरा नहीं खाई है। जरिया जाए बाबूजी फोन लगा के पूछे बाटेन कि कहाँ है जिनको के पापा, खाई लियो, लेकिन वह अबहिन काम करी था, अबहिन काम करी था, करा वहीं किनारे काम। अरे नहीं, नहीं पतोह, ऐसन ना बोलो, ऐसन। तुहूँ बुढ़िया घतन हुआ चली जात बाटी, खाली पैसा से मतलब बाटे। नाही बाबूजी, हम बूढ़ा घतन कौनो कीमत पे नहीं बनबे। अच्छा ठीक बाटे, ठीक, अब बात बात होई गा बाटे, खाई लियो, खाए, सब जने खाई लियो खानवा। हे मोटका बहिन, यह खाना वाना खाई ली त बाटे, हमन का पठाई दियो, पठाई हमरे चला जाई ही ठंडी में, दादा परेशान हुआ थी तोहरो लुआ। का भैया जाए के बात करत है यो? आज ना जाते हो तो नीक रहत। नहीं, नहीं, तोहरे लोग ऐसा कलियां कहे रही हो, ऐसा आ जाओ कहत है, आज जाबे, जानत हूँ लड़के परिके कितना परेशान है। अच्छा ठीक बाटे भैया, ठीक बाटे, जब तोहरे लोगन के रुके के मन नहीं बाटे, तो जबरदस्ती हमरे काहे नहीं सकित बाटे। काल जबरदस्ती रोक लिहन तोहरे लोगन के लिए, उहई ढेर होई गई दादा। तो जाही के बाटे तो अब्बे चला जाए सझवा ले, यही जुनिये नहीं जाई दिया बाटे। अच्छा ठीक बाटे दीदी, ठीक बाटे, सझवे ले चला जाब हमरे, ते ना परेशान हुआ से। करिया मोटकी, हम्मा काहे ना पनिया दिए, और काहे ना अपने बाबूजी के पनिया दिए? खाली अपने भाईवन का पानी दे दे दिए बाटिउ, हमन का पियास लगी तो हमरे कहाँ जाब? अरे सासू माई, हम गम लिहे बाटे ने, बस दीत बाटे, दीत, ना परेशान हुआ तू। हाँ तो लइका खाली सही अंडा घतन सही बे, ला हमें पियास लाग बाटे, ला हरियन दे। ए दादा, तू फिर से शुरू होई जाबू अब्बे। हले, हले, पी लियो दादा, पी लियो। जैसे ही लागत है इनके आगे हमरे थरिया नहीं छोरी था, लोटा जग छोरी था है। लिया बूढ़ा, मिल गया तुम्हें पानी, अब ढकवल लियो, ढकवल। तू बिना बलबा किहे खाब कहियो नहीं खाए सकत बाटी, आवाजो नहीं खाए सकत बाटी, जब तक बलबा ना खड़ा कई दिया। देखा भैया लोग, देखे, ये मटकी के कारण हमार बुढ़वा हमें बोलत रहत है, तब हम गलत रही था, तब ये कहिए सब कि मटकी के बुढ़िया मटकी के बहुत सतावत ही, ललकी के बहुत सतावत ही, दखिनहिया के बहुत सतावत है, मने हमार कवन गलती बाटे? का बोलियो चाची? हाँ चाची, हाँ, का बोलियो, का? हमरे बहिनन के बारे में कुछ बोलियो है चाची? अरे दादा हो दादा, एन्हरे त यस ताकत हिन दादा, यस ताकत हिन, जैसे एन्हरे अब्बे हम्मै लील लीहैं लील। अरे पतोहियन के का कम तकाई रहा, चिन चिन आँख रहा दादा, ऊपर से एन्हरे भयो ताकत हिन। का भई चाची, अबहिन इहे त कुछ कहे रही, बोलतिउ नहीं, का कहे रही? का बताई बदनानी का, का कही दादा, डर के मारे हमार हाथ हाथ कांपत बाटे। अरे दादा, अब हम गक पनिया खाना में ना गिर जाए। का भई चाची, का भई, काहे नहीं बोलत हयू? हे हमारे बाबू, का बोली का? हम त कुछ नहीं बोले बाटेन। जा चाची, उल्लू ना बनावा हमनी का। अबहिन इहे तो कुछ बोला है बहिनियन के बारे में हमरे, और ऊपर से हो देखो बतिया से पलट गई ऊपर। हाँ, उ कहत रहन हमार मोटकी पतोहिया बड़ी नीक बाटी, ललकी पतोहिया बड़ी नीक बाटी, आ दखिनाही त नीक हइये हई। तीन कई तीन पतोहिया हीरा हुए हीरा। राम दे चाची, हम्मै यकीन नाहीं हुआ था तू एतना मोहात है अपने पतोहियन के। हाँ, और एक बात कहे चाहब तुहसे, ऐसे मोहायो पतोहियन के, तनिका आपन प्यार मोहब्बत कम ना हुआ दियो हमरे बहिन के भाई। कहा बहिनी लोग, भैया लोग, यहाँ दहिजरा के पुतवा हमें जबरदस्ती प्यार करवइहैं मोटकी ललकी दखिनहिया से जबरदस्ती। लेकिन का करी बहिनी लोग, एन्हन के बड़ी बड़ी आँख देखि के हमार सिट्टी पिट्टी वैसे गुल्ल होई जात बाटे। अब का करी, कुछ समझ नहीं आवत बाटे, कुछ समझ नहीं आवत बाटे। हमें हाँ मिलवही के परी, नहीं जानत नहीं है, हमार बुढ़ापा में ऐसन दुर्दशा होई, ऐसन दुर्दशा होई कि काश वैसन कुकुर बिलारी को हुए। का सोचत है रे बुढ़िया, का सोचत है? हमें हाँ मिलाई दे, नहीं जानत नहीं है। तीन वहरियन से, तीन हरियन से, जब तोका छेक लीहैं छेक ना, त जान जाइए, जान फिर, तुहरे फिर बचक कौनो चांस नहीं रही जाई। हे बनवरिया के बाऊ, तुहे तो हम बाद में देख लेब, बाद में। आज मोटकी के भाई के देख के तुहू बहुत उड़त बाटे, तोहार हम पर काटे दिया बाई। खाली एक बेरी एन्हन के चला त जाई देव घरा से। अब्बे मारब भुभुनवा फूट जाई फूट, कैसे तू बतुआत है, तुहे याद बाटे? मर्द होई तोहार मर्द, हम्मा जा नीचा देखावे के कोशिश करबू ना, त तोहार आँख निकाल के गोटी खेलब। हरामजादऊ, पतोहन के त हमेशा हुसे रहिए हो, हमहू खूल में लिए चाहत ही, हमहू काय। हंसित बाटे, मुस्कुराइत बाटे, त एके मतलब ई नाहीं बाटे हमरे गुस्सा नाहीं आवत है। अरे हमरो गुस्सा आवत है, अरे एतना जोर हमरे गुस्सा आवत है, एतना जोर ना कि इहे जेरा कहा त तोहार थोबड़ा पकड़ के यही खिचड़ी के भगवानम बोर दी बोरी। का भय चाची, का भय? काहे मुँहा बाए हू दादा? हाँ चाची, कौनो बात बात हो त हम्मे बताओ, हम्मे, हम सुलह करबै हो चाची। अब का बताई तोहरे लोगन के, तोहरे लोगन के बहिन के कारण हमारी इज्जत उज्जत नाहीं रहि गए बाटे यहाँ घरा में, और ऊपर से तोहरे लोग हमें हड़कियावत है। अब का भय सासू अम्मा, कौनो प्रॉब्लम राबलम त नाहीं बाटे दादा? प्रॉब्लम राबलम होई त बताई दो, बताए। हाँ सासू अम्मा, कवन परेशानी होई गई तुहे? काहे तू ऐसा मुँह बाया बाटियो? अगर कौनो परेशानी होई ना त हमें बताई दियो, हम ना त हमार कलुआ हल करी तोहरे परेशानी का। चुप, एकदम चुप। भतारी काटऊ लोग, तोहरे लोगन के का लाग, का लाग तोहरे लोगन के? तोहरे लोगन से डराइत बाटे, तोहरे लोगन के भाई देख के। हाँ, हम नहीं डराइत और आई जानी कि नहीं। जरिया जाए चाची, हमरे कब कहेन तू हमसे डराओ? तू ही बताओ हो चाची, तुहे डरुआए के हमन के मिले वाला का है? का मिली हमनी के? कहूँ हीरा जवाहरात मिल जाई या कहूँ के राजा महाराजा बनी जाबे? नहीं, कुछ नहीं, लेकिन तोहरे ही लोगन के देख के तोहरे लोगन के बहिन बहुत कूदत आई, इनके लोगन के पर निकल आए है, पर काटे के परी, परा काटे के परी, न त उड़ी जइहैं, उड़ पंछी घता। अरे तब इनका शरीर वनके पर निकला बाटे, तोहारी का जात है? हाँ, मालूम बाटे, मालूम। बहिनिया वाली करबा, हमार वाली काहे करबा, हमार वाली? मने तू ही बताओ, बहिन हमार हुए, खूने के रिश्ता हमार हुए, त हम ओकरे वाली नहीं करब, त तोहार वाली करब, तोहरे घतन जल्लाद सास के वाली करब? जन नीक नीक बने का एक्टिंग करत बाटी तू ना, ई ना भुलायो कि जवन जवन तू करत रही, हमन के भूल गए बाटेन, भूल। हाँ, हमन के कुल याद बाटे, हमरे बहिनन के संगरिया तू का करत रही। मने देखा ई है, काल इन्हन के बहिन हमरे बिटियन का उठाया रही, हमें हुरपेटे रही और हमरे गलत करी थई दादा। भैया, मानी थे हमन से गलतियाँ होई गए, लेकिन भैया तोहरे लोग ऐसे ना हम मैता का हमरे डरी लागी जात है। और हाँ भैया, एक बात और कहे चाहब तोहरे लोगन से, ई जन तोहर दीदी लोग है, दीदी लोग ना, इनके लोग कम नाई बाटी, कम ना अंके इनके लोगन के, इनके लोग ना सौ शेरनी हुए। ए सासू अम्मा, सौ शेरनी नहीं होता, सवा शेरनी होता, सवा शेरनी। अरे उहे, उहे, जवन कुछ हुए, सवा शेरनी हुए, एन्हरे, एन्हरे हम्मे न मारी दे, त हम एन्हनी के मार पाइबे दादा, कबो होई नहीं सकत।